अरे का गुरु, काहे कितना निराशा है यार? चुप रहे ना सरऊ, मारब वहाँ बीसों जूता, जाना ही नहीं। हेलकट सारे, नहीं तो लइके सबेरे दिन खाई ना है, और कहता है कि कैसे निराश है। भैया सबेरे अपने माले से मिलवावे ले गया रहा मैं जाना, जब फोन केहेन तो कहत रड़वा, हमार बियाह पर गया, हम ना मिले आउब। सबेरे से भैया 9 बजे से बैठा है, संझा के 5 बज गए तब निकले है जाना, अबे घरे नहीं पहुँचा है। अरे जाए दे गुरु, दूसर पटावा जाए हो, दूसर पटावा जाए हो। अरे दूसर न तीसर, हम तोरे साथे सारे कबहू जाबे न करब जाना। वो अच्छी रहे, जौन पटौए दूसर अच्छी रहे वो। भगवान करे भैया ऐसन गर्लफ्रेंड केहू के ना दे जाना, जो वो धोखा दे। अगर नहीं मिले के बा तो मत बुलावा करे जाना। इतना पेट्रोल जराए के गए हैं 300 के, और ऊपर से नाश्ता पानी ऊपर अलग से गए हैं, और रड़ऊ मिलू नहीं। अगर ये वीडियो देखत हो ना तो समझ जाओ, दिमाग ना खराब करे हमार। हाँ। देखत हो, देखत रह, दूसर पटौए अच्छा कर, तब फिर वीडियो बनाई तो तही जाए सारे मिले, हम ना जाबे, जा। तो हम लिया चल भाई।